का बे बखतवा, ई कैसे गिरावत है सारे? तो ई बताओ, गेहूं काटे प्यार से जाबे कि जूता खाबे? देखा बाबू, ई हमार जौन दिमकवा है ना, एमे ज्वालामुखी फटत है। हम कहत है हमार सदिया कराई न देते, ई जौन गेहूं कटवैया है, सदिया हमार कराई दे। देखा बेटा, हम मार के तोहार पेशाब बंद कर देब, जौन तू इतना शादी शादी रटे हा। बाबू, हमार शादी कराई दे, देखा ना यहाँ जवानी से उबाल मारत है, कराई दे इज्जत से कहत है। बाबू, तू देख ले, आज संजवा के बेटवा टायर वाली कंपनी में 12-12 हजार रुपया उठावत है। अरे तू का चाहत हा, तोहरो टायर वाली कंपनी में नौकरी लगवाई देई? ना, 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 ना बाबू, हम ई नाहीं चाहती, हम ई चाहत है कि हमार शादी कराई दे, हम अपने मेहरिया के साथे रात रात भर गेहूं काट। ओहो बेटवा, होशियारी, वो अपने बाप से। ई सार बेटुआ रोज झगड़ा करे रहत अपने बाप से, जब समझाओगे तो नहीं बोला, आज हमका बियाह कराएंगे रात सारे की। भोले चाचा के बोलाए है, आज आइ जाए तो तोहार पूरी हम एकड़ी निकाल दे। देख बे ते बेटवा, ऐसे तोर इतना अदब करत है। अरे तुहू तो बाप हा ही बिना इतना अदब करत ही, नहीं तो भाई हम चाप दे ना, कोनो बेटे हॉस्पिटल में लेटा रहता है। का रे बिट्टू, ते हमेशा रोज झगड़ा करे रहत अपने बाप। अरे चाचा। तू पहले हमसे दूर हट। का बात है बताओ? हमार बाबू हमार बियाह नहीं करवावत। का राम दुलार भैया, एकर बियाह करा काहे नहीं देते, परेशान है बेचारे बियाह करे बिना। अरे बे सही खड़ा रहो पहले तई, देखा तुम लंगड़ा है देखो। ते ना जानते एकर हाल, हमार तो पैसा खर्चा करवावत है यार, मेहरिया आई जाए तो साथ खर्चा करवाए। तू चुप रहा बाबू, हम खियाबो ओका ना अपने प्यारे प्यारे हाथों से। देखा सारे, हम काऊ बात करते हैं, एकरे भड़ुआई छूटत बाटे। एकर लिया के चला भोले हमारे आँखी के सामने, ना तो हम गोली वोली मार देबे एका। अबे बिट्टू होता है यहाँ से। अबे सारे तोरे चक्कर हमहू मार खाए, हमहू मार देही, समझे कि नहीं? अरे बात। यार, ई आई गवा गेहूं कटिया। ए दाई भाई, इतना पैसा कमाई का है? कि यार, एक स्कॉर्पियो तो आइन जाए चाहे, ठीक बा? ठीक, सही बात है। हाँ, इतना उसे ही बताओ पहले, दिहाड़ी कितना चलत बा? वही 250-300 चलत होए। ना यार, इतने से काम थोड़ी चले। देखा था मौसम भगवान बारिश होत बाटे, पैसा और बढ़ावा ही का है। सही कहते हैं, तबे तो स्कॉर्पियो आए। और का यार, कहूँ बुक उक है कि ना हमार लोग सिस्टम? बुक तो ना अभी जुगाड़ बा भाई। हाँ? बुक ना बा? देखा, बुक करावे के लिए पहले नंबर जोड़ावे के पड़े खाता में। अबे बकलोल, एका नहीं कहते ही, हम कहत ही गेहुआ हुआ काटे की ऑर्डर ऑर्डर आई बा? अरे तू वही कहते बुक करावे के लिए। बिट्टू भाई, ते टेंशन ना ले। हाँ। ई काटे के बाद ई जौन अगल बगल पूरा एरिया देखात है, आगे से पीछे लेके, ई कुल अपने लोग के है। अरे यार भाई, ते एकदम सही लहाई ले, काहे कि यहाँ आई ना गेहूं कटाई से, जे पूरा जितना गेहूं बा, सब तोरे साथे काटब, अब बढ़िया पैसा कमाब, एक स्कॉर्पियो ले गा, हमका बियाहो करे गा है। तब तो भाई तोरे बियाह में बहुत नाचब यार। ए, वाह, ठेकेदार आवत हन यार, चल पूछिए और एका काट ना, चल पूछ काय कह दी है, तोरे खेतवा ही भाई बिगड़ही। चल ठीक है। चल। गजब सतवा, तै हमका ओढ़ाउबे कि अपने ओढ़े? अरे मालिक, ई सब तो होत जात रहत है। मतलब तै हमही जबान लड़ाउबे, हाँ? अरे मालिक, तू हमसे एक्कै कमवा कराइ ले ना, ये हंडिलिया पकड़ाइ ले, छतवे पकड़ाइ ले। तोका नौकरी पर से निकाले के पड़े का? अरे मालिक, ई सब तो होत जात रहत है। कस बे बसतवा, ई कैसे गिरावत है सारे? साइकिल उठाओ। अरे मालिक, अरे मालिक। तोका निकाले के पड़े का नौकरी पर से? अरे मालिक, ई सब जो होत जात रहत है। चल सारे खेते के मनई लगाए है ना। कस यार बसाता। हाँ मालिक। एहन काम हम नाई करते हैं का? लागत तो नहीं मालिक, एहन काम करत हैं। ए, हियाँ दुन्नो मिला, हियाँ। मालिक आए हैं। इधर चल, हड़बड़ाई के। मालिक। तोहन काम हम नाई करता है का? मालिक काम करत रहे। का करत रहे? काम करत रहे। अबे कुछ काटे ओटे ना या देखात ना तोहन के? मालिक बारिश होई लगी रही, काटे है और वा लेहना जाती बांधे के बोझ। हाँ, ओका कुल बांध डाला। ठीक है। मार। मार ला। बसाता ताई यहीं खड़ा रहो, हम जाता है बोझ उठावे। अरे मालिक, हम आई ना। ताई सारे न छाता संभार पावत है, न साइकिल संभार पावत है, तीन चार दाई हमका गिराई दिए है, हमरे लग गवा, तोरे कुछ समझ में आवत कि ना? तई खदर, हम जाता है उठाओ। ठीक है मालिक। हाँ, हम जाते हैं। अबे साले, तोरे वजह से ना साले को बुढ़वा ससुर हम मार दे सार, कौनो हॉस्पिटल में जाके लेटा रहा। लेकिन सही सार बीच बीच में आज हाथ मार पकड़ लेते। चल, और का ऑर्डर ऑर्डर लिहे है, कौन गेहूं काटे के बा? चल। पूरा मिला रहा एरिया में। हाँ। पूरा खेतवा नहन के रहा। केकर जोन मालिक रहन मारेन है? और का? अरे यार, आज हमार बियाह लगत बे ना होई। अरे मोरे बाबू, खेतवा छोड़ के चला आया है, बाबू हमार कहन बियाह करावे बिना। अब लगन हमार बियाह ना होए, भोले चचा नाहीं देखात हन। यहन सारन हुआँ का करत हैं? रुक बुलाए तो। अबे, हियाँ आओ। क्या है मलिकवा है का बे? देखे, औकात ढील कर दिया उनका। चल तो बताई थी। अबे आओ जल्दी से, सुनात ना का? हाँ? अबे जिंजे का दे। हियाँ अबे, हियाँ सुनात ना का? का हुआ करत रहे बे? अब वहीं भगाई दे रहा है, ये हमारे दोस्तों का कि जाते घरे। चल सारे, चल बोझ उठवाओ, गोलिया बोझ। हम लोग मालिक गेहूं काटे के बारे में बात करते रहे। रोवत कहाँ रहे हम लोग? न लेबा का तन्ने? न देत हैं, का देत हैं, जौन कहत हैं लेबा न का। जौन बोरिया में गड्डिया गड्डिया भर के रखे हैं, अच्छा, के ले? गड्डिया, गड्डिया ले। हम ले लो। हाँ तो चल। अरे नहीं तो पैसा मिलत भैया, हम लोग गेहूं काटे में। चल, चल, उठवाओ, चल। अब हमार बियाह होइ जाए, जौन बाबू कहत रहेन, अब हमार बियाह होइ जाए आराम से। पूरा गेहूं, इतना गेहूं तो 4-6 साल एक स्कॉर्पियो ले ले, सब चीज ले ले। हेलो दोस्तों, तो हमारा ये कॉमेडी वीडियो आप लोगों को कैसा लगा? आशा करता हूँ कि अच्छा लगा होगा। तो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया था, आप सभी को दिखाने के लिए। और यह वीडियो अगर आप लोगों को पसंद आया हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक करिए। ऐसे ही वीडियो देखने के लिए हमारे कमेंट सेक्शन में ऑन कीजिए, हम वीडियो बनाएंगे। दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।